कैसे बताई बहिनी? हैं? जान लियो बहिनी हो, नाग पंचमियो लगचान है। हाँ, हैं? अब बेटिया के हम अपने सौतियल बिटिया के कब्बो नहीं हम दिहन त्योहारी। सोचत रहन कि अब की बार ला पठवाई दीता है, चली जाइत है हम लइके, हैं? देखि आइत है, आखिर महतारी होए, मरे जोग तो भला, हैं? दइ दी त्योहारी वहारी, हैं? इतना उमर हमार बीत गवा, कबो भतरा काटी के त्योहारी नहीं दिहन है। हाँ, ला पतोहियन का घर आइत है, हैं? कह दी कि झोरा ले आओ, जाई बाजार से ले आइत है, ज्यादा ना लेके जाबे। हाँ, थोड़ा ढेर लेके जाइत है, बस नाव मंत्रा करे भर कि बिटिया जाने कि लेके आइन हमार महतारी त्योहारी। वैसे दिया खिए बरा हरकाना, आखिर कैसे ही, कौने हालत मा, कौनी हालत मा नहीं है, है कि नहीं बहिनी? अरे तुम हाथ तो कब्बो नहीं रहन, लेकिन का करी अब, देखो सौतियल बिटिया हुए हमरी, हैं? आखिर जाई देखि आई मरी कि जी कि जिंदा ही, हैं? बड़ी गरीबे घरे बियाह गौन करन रहा। हाँ, जान लियो उनके घरे छपरा प कराइन भी नहीं रहा, हैं? हम जान के करन रहा कि इनके दुर्गति हुआ है। हाँ, हमार बिटिया ना हुए, पैदा नहीं करन है। ला जाई देखी जाए कि कस हाल मा ही, कैसे नहीं। आखिर बड़ा दिन होइ गवा। हाँ, 15 साल हुन जाता है। अब बहिनी हो, चली जाए तो बुढ़ापे बरवा, तनी भर देख सुनी आइत है, भगवान के घरे जाए जवाब दिए का है। हाँ। ए बड़की छोटकी, पतोहिया रे, पतोहिया। ए सासू अम्मा जी, बोलाओ, का कहती रही हो? ए पतोहिया दिया, दोनों मिला तैयार रहा ना, हैं? चली तो है अपने सौतियल बिटिया के घरे मिले भेटाए। हाँ, वैसे, हैं? मुठा भर जाई, कुछ ले आई जाइत है, सूजी ले आइत है, चना ले आइत है आधा किलो, हैं? और महंगा चीज ना लेबे, एक ठो नारियल के गोला रखवाई लीत है, आ ले चली त्योहारी। हाँ, हैं? अब से देखि आइत है कौनी हालत मा है, कौनी हालत मा नहीं। अरे सासू अम्मा, आज तोहका कैसे, हैं? हमरे सौतियल नंद का याद आइगा? तुम तो बड़ा दुर्गति करती रह्यू जब हम आई रहन, हैं? बहुत मारत कूटत सतावत रह्यू, हैं? और का बोलते हैं, दाग दी रहा करछुला रख के, हैं? हे अम्मा, अब कौन हुआ लाइक तमाशा देखे जाबो? हमका तो नहीं लागत है जिंदा मान हुई। आदमी इतना जान लियो ऊ रहा, पगलियट सा रहा, हैं? ओकरे दिमाग ही नहीं रहा, न छपरा प कराइन रहा, उनके घरे काव जाबो? ए अम्मा, रहाई दियो। नहीं मैया सासू अम्मा, हे सासू अम्मा, तब तो हमका लई चलो, हम चलबे। चलो बड़कई जीजी नहीं जाती, कौनो बात नहीं, हम चली था देखि आइत है हमरी सौतियल नंद का। देखो हम अभी 3 साल भवा बियाह गौन के क्या है, हैं? तो हमहू चली था। ठीक है सासू अम्मा, तुम जाओ बाजार से सामान ले आओ, हम चलबे नंद रानी से मिले भेटाए। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। ए बड़की पतोहिया, तुम चल लेती नहीं है, आखिर देखि आओ ना। हाँ, ला तो चढ़े चढ़ा मरती रह्यू, काम बूत करावत रह्यू। चलो देखि आओ चल के, वैसे त्योहारी दयावा जाता है, नाव मंत्रा करे खरती, ठीक है? अच्छा चलो ठीक है, सासू अम्मा जब नहीं मानती है तब चली तो है। पतोहिया, तोहरे सबके घर कब त्योहारी आई रे? हैं? कब आई? अरे सासू अम्मा जैसे ऐसन बोलती है, जैसे कबो हमरे सबके घर त्योहार ही नहीं आवत है। अभी कई रोज त्योहार है? हाँ, अभी बीसन रोज है, तब तक मने ना आई तब कहियो। हाँ, ना आई तो सासू अम्मा तुम तो और। सासू अम्मा, इतना त्योहारी हमरे सबके नैहर से आवत है कि जान लियो, हैं? यहाँ कुछ सर सामान खरीदे नहीं पड़ता है, वह त्योहारी दिने बन जाता है। हाँ, पूरा गोझिया वाला सामान आवे, चना सना आवत है, साड़ी लुगा आवे, है कि नहीं सासू अम्मा? हाँ, हाँ, वो तो है ही पतुआ। चलो कौनो बात नहीं, अभी 20 रोज तब तक आई जाई। चलो वैसे तनिक सौतियल बिटिया खिया अपने देख सुनी आइत है, हैं? जाई बाजार से थोड़ा बहुत सर सामान ले आई, नाव मंत्रा करे खरती। ठीक है सासू अम्मा, जा, जा सासू अम्मा ले आ जाए के, तब तक हम सब तैयार होइत है। अरे का तैयार होती है? हाँ, कौन सा अमीर घरे जाती है? गरीब, हैं? कहूँ इधर उधर लोटा कटोरा लेके भीख उख मांगती हुई है, हैं? नहीं तो चलो खाली दरवाजा पर घर दुआरिया कह के चली आवे का है। रुका उका नहीं, ये तो साड़ी लुगा ना लिहो, ठीक है? जी, जी सासू अम्मा जी, ठीक है। ला बहिनी चली तो है, ले आई तो है। बस खाली गाँव देश का देखावे मारे कि सौतियल बिटिया के अपने त्योहारी लेके जाइत है। हाँ, कहे सुने मारे, हैं? एक दिन मर जाई तो हमका कोई कहे ना, ताना ना मारे कि अपन सौतियल बिटिया का कबो अपन बिटिया नहीं समझिन। हाँ, फिर अपने तरफ से ना, हाँ, अपन ऊ अदा करे जाइत है, मान सम्मान अदा करे कि बाद में कोई हमरे पर उंगली ना उठावे। हाँ, हम तो ओका देख के भतार काटी का वैसे सूती भर खून घट जात रहा। हैं? अब बहिनी जल्दी जल्दी जाई घरे। हाँ, बस आधा किलो चना ले लिहन, आधा किलो सूजी ले लिहन है। हाँ, और 50 रुपया में ही पाँचों मियाँ में धरा लिहन है। है ना, तब के इतना काजू बादाम पिस्ता सब चीज ले जाई महंगा महंगा, कौन सा हमार सगी बिटिया हुए हैं? और एक ठो ले लिहन साड़ी 400 रुपया वाली, हाँ, सस्ता वाली हरी हरी साड़ी, और एक दर्जन वही 20 रुपया वाली चूड़ीवा, दुई दर्जन ले लिहन है। हाँ, हैं? चलो, हाँ, ई तो मनई ना कहे कि, हैं? और वो तो ना सोचे हमार सौतियल बिटिया कि हमरे घरे महतारी कब्बो ना आई दरवाजे पर, हैं? जाए तो है अपन कहे सुने मारे नाम फैल गई है। हाँ। गंगा मैया पाँच पार घट जातू, बेटी मोरे ससुरे बाटी ना, बेटी मोरे ससुरे बाटी ना, बेटी मोरे जात रहन अब बिटिया के घरे। हाँ? ए काकी, मने बताओ, 15 साल होन गवा, कभो हम नहीं सुनत त्योहारी लइके गई हुए, हैं? का होली, का दिवाली, का नाग पंचमी, का रक्षाबंधन, न बेटवन का पठाऊ, न वका हियाँ आवे देती भाई, हैं? अरे मने अबकी कैसे कैसे तू बिटिया का, सौतेल बिटिया का माने मुहा लागियो, हैं? कैसन सूरज भगवान पूरब से पश्चिम उग गए? ए चटकीला दुलहिन, ज्यादा ना उ ना बना करो अम्मा हमार, हाँ? आखिर हमार बिटिया हुए, चाहे दियर से सही, लेकिन मानिन मुहायन तो, हैं? तू के होती भाई? जब मर्जी हम लई जाई, जो हमरे अटा जुरा जुहान, तब हम लइके जाई थे अपने बिटिया सौतेल के घरे। हाँ, नाई तो। चला, चला हियाँ सनी, हैं? रास्ता में आई के बीच में खड़ी होई गई नी। हाँ, कहाँ जाती हो काकी? हम तो नहीं तुमका टोकेन कि कहाँ गई हो साग खोटे, कहाँ से लेके आई हो? अरे काकी, मन गुस्सा काहे करती हो? मने हम तो सही तो कहन है, आज 15 साल के बाद, हैं, अब त्योहारी लेके जाती है, हैं? वैसे हुआ तहारू बिटिया तो लिए त्योहारी, हम हुआतन तो वापस कर देतन, खड़े पर लौटा देतन कि लई जाओ त्योहारी, हमका नाई चाहता है। हाँ, भतारा काटो, चलिए कोही के घर मा टांग लड़ावे, हमार मर्जी हमार मन, लइके जाई चाहे ना लइके जाई, ये के होती हैं? हाँ, जौन हियाँ रही बेचारी, ओका इतना दुर्गति करत रही। हाँ, सुख से रोटी नहीं खाए देती, नहीं सुख से रोटी, सारा दिन काम में खटौती रही। आज चलिए बड़ी त्योहारी लइके जाए का दिए। हाँ, हैं? वही बिटिया हुआ करछुला धई धई दागत रही। हाँ, हैं? पूरे गाँव में दौड़ाए दौड़ाए मरती रही, एको काम में पीछे होइ जाए तब। हैं? आज बड़ी जल्दी त्योहारी, अब ओकर मुँह लागा मुँह, भतारा काटो। ए बड़की छोटकी पतैया, पतैया रे, निकल कुल मेरा, निकल जल्दी। कितना देर से काव सजत संवरत अइहो, हैं? नानी हमरे पता नहीं का करती हैं। एक तो इतना दूर जाए का है, हुआँ ना टाइम लाग जाए। पतैया, ए पतैया, निकल आ बच्चा, निकल, चाल जल्दी। चला सासू अम्मा, आई गन। हे सासू अम्मा, देखो कितना बढ़िया साड़ी पहने, घूंघट घूंघट काढ़ लिया ना है। आखिर देखो, पहली बार तो हम जाइत है अपने सौतेली ननद किहाँ, तो बढ़िया से बन ठन के जाई। सासू अम्मा, अरे जौन दो दी से वाला सड़िया नहीं मिला रहा, हाँ, जब कलुआ भवा रहा बरहिवा मइहाँ, अरे वहाँ घरे रहन, तो वहाँ हम कर लिहा चलित है, अपन सबके नामो होइ जाई और बढ़िया, हैं, ठीक हो रही। हाँ रे पतैया, चल, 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 चल जल्दी चल, ना तो देर होइ जाई, हुआँ गाड़ी घोड़ा मिली ना हाली, हैं, एक तो इतना दूर है। चला, चला, चला सासू अम्मा, जल्दी, जल्दी चलाओ। जिया जर गए हमार राजा तीन जनी से। अरे जिया जर गए हमार राजा तीन जनी से। अरे सासू ननदिया जेठान रानी से। जिया जर गए हमार राजा तीन जनी से। जिया जर गए हमार राजा तीन जनी से। माई तुहार रोज भैया गरियावै। माई तुहार रोज भैया गरियावै। जिया जर गा हमार राजा तीन जनी से। जिया जर गा हमार राजा तीन जनी से। ए वाह छोटका, मने बतावा ले हाल, हमरे सबके ऊपर तुम गौनई गायू, हैं? बड़ा मजा आवा। चलो हाली हाली चलो, अब जल्दी जल्दी नंदरानी के घरे चले का है। देखत कि कौने हालत पाही। हाँ, जल्दी जल्दी पाँव धर पतैया लोग है, तू सब ये तो पिछवा रह जाते हो। ए हे जेठानी जिज्जी, एक ठो गौनैया तू गाय दियो, हैं? गाय दे, मजा आवत है तब, और रहिया जल्दी कट जाई। एक तो सासू अम्मा ही नहीं कहिन कि लाओ, एको चीज रख ली तो है, हैं? ऑटो वाटो बुक करा ली तो जल्दी पहुँच जावा जाए, पैदल घिराए ही। हाँ, ए दुल्हनिया गावत बजावत चल जल्दी, रहिया अवराई जाई। हाँ, नाई तो का भाई, पुराने जमाना में यहाँ सबका गाड़ी घोड़ा चलत रहा, तो पैदल मनई आवत जात रहा। हाँ, आजकल तो नई नई दुल्हनिया तो, हैं, 2 मिनट का रास्ता हुई तो कहीं हमका गाड़ी पर ले चलो। अरे थोड़ा बहुत पैदलो चले चाही, हाथ पैर का कसरत होइ जाए। अरे सासू अम्मा, अब देखो, पहिले के जमाना कुछ और है, अब कुछ और नवा नवा जमाना है। हाँ, अब उतना चला नहीं जाता है। रुक जा, रुक जा छोटकी, हम कढ़ाई है। हाय पुरवैया कैला हरा हो रतिया सोई गए बालम। हाय पुरवैया कैला हरा हो रतिया सोई गए बालम। सास सोवै अंगना ससुर जी दुआरे, सास सोवै अंगना ससुर जी दुआरे। अरे लहुरा देवरवा कई पहारा हो रतिया सोई गए बालम। अरे लहुरा देवरवा कई पहारा हो रतिया सोई गए बालम। अरे बहाई पुरवैया कई लहरा हो रतिया सोई गए बालम। बहाई पुरवैया कई लहरा हो रतिया सोई गए बालम। सासू अम्मा, अब हमसे चला नहीं जाता है, बड़ा थक गन है। पता नहीं कितना नंद रानी के घर दूर है। हाँ, कहत रही कि बस आवे वाला है, आवे वाला है। इतने देर से चलत जाइत है, चलत जाइत है, लेकिन अबहीं तो लोग हाँ, हे सासू अम्मा, यही मारे कहे न अल्फवा कइ लियो, हैं? अब तक तो भूर से पहुँचाइ दिया ताई। अरे पतोहिया, जब अतना रुपया पैसा तो लेके चाही जेबी में, हाँ, हैं? अब 1000-500 के तो यही सामान ले आन हम, पैसा हमरे लगे थोड़ी रहा। अब दू तीन तीन जन के केरावा दिहन है, अब लौटे तो है कि वहीं रहि जावा जाई, हैं? लौट के कौन मेर के अइबो, हैं? ओकरे खिया का रहबो, हैं? वो बिटिया हमरे सौतियल खिया, गरीब दुखिया भिखारन खिया का आन ना, ओका तो खाए का खुदे ना हुई, तो कहाँ से अपना सबका खवाई, हैं? ए छोटकी, अरे तू नाई जानती हो, अरे सासू अम्मा बहुत गरीबे घरे करी नहा। हाँ, बस वही जयमाल डराई के पठाई दीन नहा, जान लियो। हाँ, अपने तरफ से नहीं ना पिंड छड़वाई ना, जान लियो। हाँ, हैं? अरे तू देखते तो हंसती हो, कहती कि कैसे फटीचर के घरे शादी करी हो नंद रानी का। हाँ, आई रे मोरी मैया, ये सासू मतलब का करे जाती हुई मिले भेटाए, हैं? जब ये अतना वही मेर के घरे बियाह गवन करी रहा, पता नहीं कि नाई ही, हैं? कि कहूँ मांगत खात ही। अरे वही तो हम देखा चाहिता है, वही तो आए ना नजारा देखा है, त्योहारी देख बहाना, ऐसा त्योहारी दे दिया भाई, वैसे देख लेबे कौनी हालत पर ही, कौनी हालत पर नहीं है। हाँ, तो सासू अम्मा कही तो है, सर सामान दई के बस वापस होइ जावा जाई। हाँ, नहीं तो काव रहा जाई, हैं? कहाँ से अपने सबके खवैया खातिरदारी करी हैं? पतोहिया तो हम रुके थोड़ी जाइत है, ई तो हम नाम करे खरती जाइत है, देखे सुने खरती है कि नाई ही। हाँ, हैं? बूढ़ पुरनिया होइ गन, ला एक बार देख सुनी आई। अरे सासू अम्मा, सासू अम्मा, रुका, रुका, ई कहाँ जाती, केकरे घरे आई गई है? हाँ, देखती नहीं कोनो, हैं? बड़ा घर के हुआ है। हाँ, ऐसा ना करो, चुप्पैया से खसक लिया, हैं? नहीं तो अब कोई देख ली तो कहे कि कहाँ जाती हो, हैं? देखो सासू अम्मा, चार ठो बातों मिली अपना सबका। चलो, चलो, ठीक से। हाँ, हैं? नंद रानी तो कहाँ बियाह गवन करियो रहा, हैं? ऐठिन तो कहूँ छपरा नजर नहीं आवत है, पक्का पक्का तो झनझनात है। ए हे बड़कई जीजी, देखती नहीं कितना सुंदर घर बना है, लागत है कोई बड़े आदमी के हुआ है, सरकारी नौकरी चाकरी हुई। हाँ, देखती नहीं कितना सुंदर डिजाइन के बनाया है, कितना बढ़िया लागत है। काश अपन सब कैसे घर होता है। अरे पतोहिया का बताई तू से सबसे, आए, रहा तो वैठिने डेरा डंडी, हैं? लेकिन हइये नहीं ना कोई देखाए, ला पूछित है कि बहिनी है कि नाई ही। हाँ, का नाम रहा, का नाम रहा हमरे बिटिया का? हाँ, उर्मिला, उर्मिला, ला घर आइत है। ए, कोई है कि नाई है? ए, घर में है कि नाई? सासू अम्मा, बच के, बच के चिल्लाओ, ऐसा न हुए कि आवे घर से डंडा लेके निकले, भागत न मिले अपना सबका, पीट डारी जावा जाए। हाँ, हे सासू अम्मा, तुमका याद वाद है कि नहीं? कई साल के बाद अपने सौतियल बिटिया घरे आई है। अरे सासू अम्मा, लगभग तो हमरे ख्याल में यहाँ 15-15 साल तो होइन गा हुई। अरे पतोहिया सही कहत हो, हैं? तब से तो ओके दुआरी नहीं झाँके नहा, हैं? अब आए न है, तो यही सब बदल बदल गवा। हमका तो खुदे नहीं समझ में आता, कंफ्यूज हन। अरे कोई है भाई कि नाय है भैया? क्या है, क्या है, इतनी देर से आप चिल्ला रही हो, हैं? अभी मालकिन ना काम पर से आई हैं, आराम कर रही हैं, आप उनको ना, हैं? क्यों इतना वो शोर शराबा मचाई हो? चलो यहाँ से, फुटो फुटो, निकलो निकलो। अरे भैया, तुम तो गुस्सा होता हो। हमारी सासू अम्मा पूछती हैं, ये एक ठो डेरा डंडी रहा, उर्मिला नाम रहा, आदमी का का नाम रहा सासू अम्मा? देखो, हे बेटवा, ऐठिन एक ठो ना डेरा रखा रहा छपरा वपरा, हैं? और वहके नाम रहा मोटी सी रही लड़की, हैं? मेहरारू मने, वहके नाम रहा उर्मिला, और वहके आदमी का नाम रहा, हैं? राजेश। तो देखो है भैया। अच्छा, अच्छा, वो तो हमारी मैडम, वो है हमारी मैडम है, उनका अच्छे से नाम लियो, समझियो? उर्मिला, उर्मिला बोल रही हो। हाँ, इतनी अच्छी हमारी मैडम है, हाँ, उनका हम ड्राइवर हुई, हैं? और तू सब क्या हुआ? कहाँ से आए हो मिले? अरे भैया, एक बार जाइके अपने मैडम का चाहे बुलाए दियो, चाहे हमका सबका अंदर ले चलो। आए देखी तो मैडम का कौन हुआ है। आए हमका तो समझ में नहीं आवत है, मैडम कैसे होइ गई, ज्यादा पढ़ी लिखी नहीं रही। हाँ बेटवा, देख, देख बेटवा, एक बार अपने मैडम का चाहे बुलाए दियो, आए चाहे ऐठिन एक ठो रहा डेरा, हमरे बिटी के बियाह करे रहन, हाँ, उर्मिला नाम रहा। तो देख, बहुत दिन के बाद बेटवा आए न मिले, तो हम कंफ्यूज हन, उनके घरे नहीं मिलत है, डेरा डंडी हट गया, तो यह पक्का बन गवा, कब बेच बाच के चली गई हैं। एक बार अपनी मैडम से मिला देते बेटवा, मिला दियो मोर भैया। अच्छा ठीक है, आप लोग यहीं पर रुको, हम मैडम से पूछ के आई का है, ठीक है, तब आप लोग का अंदर ले चलबै। ठीक है भैया, ठीक है, कौनो बात नहीं। हाँ, ये हमारी मैडम का कैसे जानत वानत ही? लाओ चली पूछी तो है कि मैडम अभी आई हैं, ड्यूटी से नहीं आराम करती हैं। कह दी तो मैडम तुझसे कोई मिला चाहता है, तीन औरत ही हैं, गाँव वाली लगत ही कि आई हैं। सासू अम्मा, ये मैडम वैडम के हुए हैं? ड्यूटी से आई हैं, तार बिटिया पढ़े वढ़े रही? उ भतार काटी का कहाँ पढ़ाए रहन ज्यादा? अरे 10 तलू पढ़ी से कौन मेर के रुए पीट के। हाँ, वहाँ पढ़े नहीं जाए दिए रहन, खाली पेपर दिए गए ही। कई कैसे नौकरी चाकरी पाए गए, हैं? हाँ सासू अम्मा, हमका तो लागत है कोई और के घरे आए गवा है। हाँ, देखी सासू अम्मा, हमका तो लागत है वही तो ना बेच बाच के कहूँ खसक गई हुई हैं, हैं? हुए या ना हुई हैं हियाँ। पतोहिया 2 मिनट रुको, गया है अब पूछे, पता लाग जाए अब। सखी सैया जी खूबई कमात हैं, महंगाई डायन खाए जाते हैं, सखी सैया जी खूबई कमाते हैं, महंगाई डायन खाए जाते हैं। मैडम जी, हमका माफ कर दियो मैडम जी, तोरे रूम में यहाँ आ गए। मैडम जी, देखो, तुसे कोई मिले आवा है। रामू, हमसे मिले के आवा है? बोला ना, के मिले आवा है? पता नहीं मैडम, कहती कि हम उर्मिला से मिलबे, वो हमार बिटिया हुआ है और तीन लेडीज ही बाहर खड़ी करे हन, हम कहन कि रुको, हम मैडम से पूछ के तब एंट्री देबे अंदर आवे का। अरे रामू, हाँ, हाँ, जल्दी जाओ, जल्दी जाओ, और का बोलता है, जल्दी जाओ, उनका अंदर लेके आओ, बैठाओ, हम आइत है। चलो, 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 वो तो हमार खास मेहमान हुए, हाँ। ठीक है मैडम, सॉरी, हमका माफ करो, हम नहीं जाने ना मालकिन तोहार खास मेहमान हुए। ओके, कोई बात नहीं, आप चलो जल्दी से उनको अंदर बैठाओ, हम आ रहे हैं। Okay madam, okay. अरे मोरी मैया, ला मोबाइल में है चेक करी, देखी के आवा है। हमारी अम्मा तो नहीं आई है? हमारी अम्मा, हैं? हाँ, पूरे 15 साल के बाद हमारी अम्मा हमारे घरे आई। अरे, आप लोग काहे खड़ी हो? मैडम जी कहिन अंदर लेके आओ। चलो, चलो, अंदर चलो, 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 जल्दी से नहीं, खड़ी ना रहो बाहर। मैडम, आपके ना, मैडम कहिन तू उनके बड़ी खास मेहमान हो। चलो अंदर चलो आप लोग। ए सासू अम्मा, ई का खास मेहमान होई? अपने नंदरानी तो ना हुए, हैं? यह अतना कैसे मान सम्मान इज्जत से ही कहत है, है जरा गाड़ा, वैसे तो बड़ा और गर्मी देखावत रहा। पता नहीं पतोहिया, चुपाई मार, चुपाई मार, चल अंदर चल, चल। हाँ, देखा जाए इतना बड़ी हवेली में यहाँ, हैं? हमार बिटिया कैसे हो सकत ही? हमका तो नहीं लागत है। हाँ। चलो, चलो अंदर चलो, चलो अंदर आप लोग। हाँ, हाँ भैया, आप चलो, हम सब आइत है। पतोहिया, देख, हमका कुछ दाल गली नहीं, हजम नहीं बा दाल गला, हैं? हे पतोहिया, ई कैसन हो सकता है? ना हमार बिटिया पढ़ी लिखी, ना इतना कोनो किस्मतिया तेज रहा कि इतना मने बड़ियार घर होइ जाई, हैं? ई का देखी था हम। अरे मोरी माइया, अरे दादा, ये सासू माई तार बिटिया हुए, हैं? ये तो बड़ी मॉडलिंग है, कपड़ा वपड़ा पहिने ही। सही में हरे, ई कैसे होइ गवा? ई तो हमारी नंदरानी हो सौतियल वाली। ई कैसे का अतना ही अच्छा अच्छा कपड़ा रखते हो है? एक हियाँ गेट लाग है मेन, एक आगे गेट लाग है। कितना बड़ा घर है दादा। अरे मोरी मैया, कैसन ड्रेस कट वाला पहन के निकरी। अरे दादा, कितनी स्मार्ट लगती है रे। अरे, ई नंदरानी हुआ। अरे दादा रे दादा, इतना बढ़िया शौक से रहती हैं। अरे, इतनी बड़ी हवेली में। अरे बिटिया हमार, तू? अरे अम्मा, हमका यकीन ही नहीं होता है कि हमार महतारी आई है, हमार महतारी आई गई। अरे मोरी माई, अरे मार माई, तू बताए होतू कि हम आइत है तो हम अपन गाड़ी भेज देतन माई। हमार घर स्वर्ग बन गया रे माई, तार पौआ पड़ा। अरे हमारे बिटिया, हम क्या अपने बिटिया के जाई त्योहारी दे आई। हे बिटिया, हे बिटिया, तोहार ये कैसे किस्मतिया जाग गए? तुम्हें तो हम गरीब भिखारन के घरे करे नहीं, कैसे अमीर बन गए? अरे हमारी माई, ये सब तोहरे कृपा और दुआ से नहीं आई रे माई। अरे बिटिया, ना रो, चुप हुआ, चुप हुआ। देखो तार माई तोरे घरे आई, तोरे घरे खास तुसे मिलाई। माई, का खड़ी है रे माई? अंदर चल। भौजी नमस्ते। बड़की छोटकी भौजी हुई, जंगू गट्टा का रही। बिटिया, तार बड़की भौजी हुआ या छोटकी भौजी हुआ? अरे मोरी मैया, सबका देखी त हमका विश्वास ही नहीं होता, जैसे लागत हम सपना देखी थे। हमार माई या दोनों भौजी हमरे घरे, हमरे घरे, हम तो धन्य होइ गए, हमका खुशी ठिकाने नहीं है दादा। बिटिया, ले हले, ले हले बिटिया, त्योहारी लाने, त्योहारी, ले, जौन थुअर और ढेर जौन हमरे आटा जुरा लेके आने, ले, ले नाग पंचमी गोझिया जे बनाए खाए ले बिटिया, ले हले। ए अम्मा, जान ले तू हमरे घरे आए, चाहे त्योहारी लाए, चाहे ना लौते, ये हम सामान सजवा के रखब, सजाए के रखब घर में कि हमारे अम्मा त्योहारी लेके आई, हमरे घरे आई। अम्मा हो, चलो भीतरी चलो अम्मा, चलो अम्मा अंदर। हे अम्मा, काहे खड़ी हो? चलो अंदर चलो। का बहुत खुशी बा कि हमारी अम्मा, हमार भौजी हमरे घरे आई। हे अम्मा, जल्दी चलो, कौनो खातिरदारी करे में कौनो कमी न छोड़बे, कसर न छोड़बे। हाँ, अब बिटिया हमका माफ कर दियो। बिटिया हो, ले जाए के, हमार भौजी भैया है।